कहो दखिनहा, भुलावन बाबा के तेरहिया कहिया बा? नेवता उता देहे है कि नाही? हाँ, नेवतवा तो देहेन है, लेकिन तेरहिया आज थोड़ो है, बिहान है। ओहो, नेवतवा बिहान है। अच्छा, छठी दिन के प्रीत भोजवा कहिया बा? नेवता उता देहे है? हाँ, हाँ, नेवतवा तो प्रीत भोजवा का आइन बा, लेकिन आज नेवतवा नाई बा, परसों का नेवतवा देहे है। जा भगवान, आज पूरी खाए के मन बा तो आज के कहूँ नेवतवे नाई बा। अच्छा दखिनहा, तोरे बुआ के यहाँ से नेवता आए रहा, ऊ कहिया बाय नेवतवा? ऊ 7 तारीख का बाय नेवतवा। हमरे बुआ के बेटवा के बियाह बाय। हाँ बड़की जिज्जी, सभे जनी चला जाए। अरे जुल्फाहा, हम आज के जुगाड़ मा हन कि आज कहाँ है नेवतवा? ऊ तो 7 तारीखिया का सब जनी चले जाए। अरे बड़की जिज्जी, तहार ज्यादा पूड़ी सब्जी खाए के मन हुए तो कहो, बनाए दीन जाए हमरे दोनों जनी। पुड़िया खाए का तो बहुत मन कहत रहा ललका। तो हाँ बड़की जिज्जी, बजरिया से जाए के सब्जी खरीद लाओ कोहड़ा, और पूरी सब्जी बनाए देई। अरे दखिनहा, अब कहाँ जाई बजारे? अब बजारे जाई, कोहड़ा लाई, पूड़ी बनाओ, सब्जी बनाओ, तब तक संझा होइ जाए, तब तक तो मुड़वे चेंज होइ जाए। एतना लगन चलत बा भैया लोग, लेकिन कहूँ नेवता क ठेकान नाई है आज। हे भगवान भगवती माई, आज कहूँ हमारे नेवता के जुगाड़ कइ दियो भगवान, तहार बहुत बहुत भला होइ जाए भगवान। अपने भक्त के मनोकामना पूरा कइ दियो, हमरा कहूँ पूड़ी के व्यवस्था करवाए दियो भगवान। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, अरे छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। कैसे हो चुंगलहा काकी, परदेसी वाला गाना गावती है? कहूँ परदेस वरदेस जात है काका के लगे का? अरे नाही हो मोटका दुलहिन, कहाँ परदेस, यह उमर मा काका के लगे जाब। तब कैसे हो काकी, बहुत सज धज के निकरी है यू? अरे मोटका दुलहिन, एक ठो नेवता है, वहीं जाइत है नेवता खाए। नेवता? कहाँ काकी नेवता? हमहू ले चलो, खवाए लाओ नेवतवा। अरे जाओ मोटका दुलहिन, तुहू जस बात करत है, तुहे कहाँ ले चली खवाए लाई नेवतवा? नेवता हमें अकेले का मिला बा तो तुहे कहाँ लेके चली? अरे चुंगलहा काकी, आज हमार पूरी सब्जी खाए के बहुत मन कहत बा। लेहे चला काकी, दुइये चार पूरी खाब, ज्यादा नाई खाब काकी। भक तोरी मोटकी भतार काटी, तुहे लेके चलब हुआँ अपन बेइज्जती करावे खरती? तुहे तो बहुत नीक का जानी थई मोटका, तू एक दुई पूरी खाबू। अरे जहाँ बैठ जाबू भैंसियस, जब तक तहार हाड़ी भरे नाई तब तक उठबू नाई। तुहे कयू नाई साथे ले जाई के, हम भुगत चुकी हन, लेकिन अब तुहे भैंसियो अपने साथे ना ले जाब, आपन बेइज्जती ना करवाइब, छिछिया लेदर ना करवाइब हम आपन। अरे काकी, यस ना कहो हम्मे, हमरे पेटे पहिया लात ना मारो काकी, ले चलो हम्मे नेवतवा खवाए लाओ आज। देखो काकी, यस ना कहो हम्मे, ले चलो हम्मे नेवतवा आज खवाए लाओ। हमहू कहिया बिहान तेरही का नेवता मिला बा भुलावन बाबा खिया, तो ले चलो हम तुहू का बिहान खवाए लाइब, हमार तहार हिसाब बराबर होइ जाए। हम्मे तोहरे नेवता के जरूरत नाई बा, जहाँ से तुहे नेवतवा मिला बा वहीं से हमहू कहिया बिहान नेवता मिला बा। चली बहनी लोग, नाई मोटकी भतार काटी हमें बझाए रहे, वहर हमार पुड़ियो सेराई जाए। आई रुका हो चुंगलहा काकी, कहाँ जात है? भक भतार काटी। आई रुका रुका काकी, कहाँ जाती है? आई जत तोरी के, चली गई बुढ़िया भतार काटी। अहि रे मोरी बहिनी, ई चुंगलहिया भतार काटी हमरे बड़की जिज्जी कहिया धोखा दई के चली गए। मुश्किल समय में केउ नहीं कामे आवत। अरे कोई नहीं अपना रे, कोई नहीं अपना रे जगतिया में, कोई नहीं अपना। अरे अब का होए बड़की जिज्जी, हमरो आज पूरी सब्जी खाए का बहुत जोर मन कहत बा। हमरो बड़की जिज्जी। यह देखो, यनहू सबके मन कहे लाग पूरी सब्जी खाए का। हियाँ हमार ठिकाने नहीं है, कहाँ यन्हे सबका ले चली पूरी खवाए लाई। हे ऊपर वाले, कौनो चमत्कार करो, आज पूरी के कहूँ व्यवस्था करवाए दियो। आया है, आया है, न्योता आया है, बड़े दिनों के बाद हम भिखमंगिन के पास न्योता आया है। अरे मिसराइन। हाँ बड़की जिज्जी। अरे कैसे हो मिसराइन, आज इतना बढ़िया का सज सवर के हीरोइन बन के निकरी है? बड़की जिज्जी, आज हमरे बहिन के नेवता परा है, वहीं जाइत हई खाए। अच्छा, उहे जौन बतावत रहू वही दिना कि हमरे बहिन के बिटिया के बियाह बाय? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, वही हमरे बहिन के बिटिया के बियाह बाय, वहीं जाइत बाय हम। मिसराइन, एक ठो काम करतिउ, लेहे चलतिउ, हमहू कहिया नेवतवा खवाए लउतिउ। अई जाओ मोटका दुलहिन, तोहरे शरम नाई लागत ई कुली कहत? अई एम्हा शरमाए वाली कौन बात है मिसराइन? चलती हो तो सथवा हमहू के लेहे चलो, खाए आई नेवतवा। वह बाबा जी का भंडारा लाग है कि जौन लेहे चली तुहे खवाए ले नेवतवा। अई जेकर नेवता बा ते हुआँ जात बा, फालतू मनई नाई जात है हुआँ। कहो मिसराइन भतार काटो, अब हम फालतू होइ गेन? तोहार सत्यानाश हुए भतार काटो। अई फालतू तो हइये है तू, ऐसे बतिये करत हू। तनिका शर्म करो मोटका भैंसियो। अई ज्यादा पूरी सब्जी खवासी है तो घरे नाई बनवाए सकती हो? अई एतरा कंजूसी ना करो मोटका भैंसियो, कुल रुपया बचाए का करबू, ऊपरा लइके जाबू? अब कहित है मिसराइन, ज्यादा बोली भर ना, हमार मुड़वे खराब होत बा अब। अई मूड खराब हुए चाहे तोहार पेट खराब हुए, जाई के दवाई नहीं ले पावती हो? अरे मिसराइन, झगड़ा ना करो, झगड़ा ना करो। अई दखिनहा, हम नाई झगड़ा करेन है, यह मोटकी भतार काटी पहिले झगड़ा शुरू किहिस है। अच्छा छोड़ा ई सब बात मिसराइन, एक्के मनई जब नेवता मिला बा तो जाओ खाए आओ अब। अबहीं के इज्जतदार वाला बात किहू मोटका जिज्जी। अच्छा मिसराइन, एक ठो काम कइ दिहू हमार। अई बताओ बड़की जिज्जी, तोहरे खातिर तो हमार जान हाजिर है। बताओ कौन काम करे के बा? अच्छा हम इहे कहित है मिसराइन, नेवतवा खाए जात है तो एक ठो पन्नी में यह पूरी और सब्जी हमें खरती बांध लायू। हाँ? अई जाओ मोटका दुलहिन, फिर वही बात पर आई गयू। हम अपने बहिन हियाँ जाइत है नेवता खाए, तुहे खरती पूरी सब्जी पन्नी में बांधी लाई, आपन इज्जत उतरवाई, हम अपने इज्जत के कचड़ा करी? अई तनिका का ले आयु मिसराइन, अब्बे हम पन्नी तुहे देइत है, पन्नी में बांध के ले आयु। करिया करिया पन्नी में बांध के लेके अइबू तो केहू पतो नहीं पाए। मोटका हो, आपन पन्नी धरे रहा अपने लगे, हमें केहू खरती पूरी उड़ी नहीं लेके आउक बा। भग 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 भतार काटी, का करे आई हुई हिया हमरे घरे तू भतार काटो? अई जाती है मोटका भैंसियो, काहे इतना चमड़ी देखावत हू? का तू नाई अउती हमरे घरे? देखत हू भैया बहनी लोग, कैसे हमरे बड़की जीजी नेवता खाए खातिर छरछरानी ही। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का तो जरूर न भूला जाए।